तुम मेरे बाद मोहब्बत को तरस जाओगे, तुम मेरे बाद मोहब्बत को तरस जाओगे। मेरे आँखों में आँसू देख के मुस्कुराते हो, तुम मेरे आँखों में आँसू देख के मुस्कुराते हो। ओ, ना ही तुम दिल में रहते, ना ही दूर जाते हो। हो, इससे बेहतर, इससे बेहतर आशियाना कहाँ पाओगे? तुम मेरे बाद मोहब्बत को तरस जाओगे, तुम मेरे बाद मोहब्बत को तरस जाओगे। अरे हे कलुआ। का भवा? अरे उ गजोधरा, गजोधरा गजब होई गए। का भवा, मरि गए का? अरे नाही यार, उ खेतवा के मेड़िया काटे लियत है। मारेउ पूरा खोपड़ी झनझनाई गए हमार। घर जरे घूर बुतावे क उहे वाली हाल है। हियाँ पूरा जिंदगी झंड है और तुहें खेती बारी के सूझा है। जब हमरे जिंदगी के गाड़ी आगे बढ़बई नहीं करी तो हमरे यपहा रहे खेती और बारी। कल्लू, अब तू का जानो एक एक अंगुर के कीमत। अपने बाप से पूछो, आज तक एक्को बीघा खेत लिखाइस नाई है बहादुर, लेकिन खेत 3 बीघा से 6.5 बीघा कइ लइ गए है बहादुर। ऊ कैसे? खींच खींच रबड़ घटिन बढ़ावत रहे का? नाही, पड़ोसी क मेढ़ी काट काट। तो यह हिसाब से बाबा के हमरे एक्को डिसमिल खेत नाई रहा होई। पड़ोसी क मेढ़ी काट काट छाँट छाँट 3 बीघा पहुँचाइन हुइहैं। हाँ, बात कुछ ऐसे है। तब का छाती फाटत है, जैसा बोओगे वैसा काटोगे। मेढ़ी काटे हो तो मेढ़ी काटत है, कौन गलत करत है? ठीक है भैया, हम्मे कौन भीड़ परी है, कौन हमार काटत है? जाइत है कह देबे कि और चाँपि के काट ले। अरे गजोधरा आपन मेढ़िया काटे लियत है। तो ऊ आपन मेढ़ी काटत है तो तोहार काहे सांस फूलत है? अरे यार, तू कलुआ घत एकदम झक्खे हो का? तोहरे खेतवा के मेढ़िया काटे डारत है। अरे साला, बौराई गए है का? 4 महीना से गुंडई का छोड़ दिहन, ससुरे कुल बौराई गए हैं। कलुआ, काव ताकत ही रे, निकार लाठी, मारि के सारेन के खोपड़ी फाड़ डारब। अच्छा रुको, लाइत है। लाठी नाई, बल्लम मिला है, चलो घोंप देई, सारे के खिस्से खतम होइ जाए। देखो गजोधर, बहुत गलत कर रहे हो तुम। गजोधर को सब पता है। देखो गजोधर, अनजान में अगर गलती भय हुए तो चलो कौनो बात नाई, जानबूझ के कियल गलती निरहू कबो माफ नाई करते। सभे ऐसे मेढ़ी काट काट बढ़ाए हो। भगवान हमें रुपया नाई दिए हैं तो ताकत दिए हैं, हम मेढ़ी काट काट के बढ़ाइब खेत। भगवान तुहें अगर ताकत दिए हैं तो हम्मे लठ। मारब लाठी खींच के कर्र से खोपड़ी फाट जाई, जैसे कांकर। यतना मार मारब कि दिने में तारा नजर आई, बैसाख तक चक्कर खाबो और हेरे डॉक्टर नहीं मिलिहैं। ऐसन है ना कि गजोधर नाम है हमार, ईंट के जवाब अगर पत्थर से ना दिहन ना तो गजोधर नाम नहीं हमार। बहुत नीक नाम है तोहार, लड़िकन के नाम धई दो तो ससुरन के बियाह नहीं होई, लड़िके कुल रड़ुए मर जइहैं। अंगुरी छुआई देबो ना तो हाथ कलम होइ जाई, एक बात जान लियो तू। निरहू, हम्मे पकड़ो ना, हम्मे पकड़ो ना, हमरे हाथे से 302 लिखा है। अरे नाही नाही, गुस्सा पर काबू रखो। नहीं नहीं, हम्मे छोड़ दियो निरहू, मने यह मेर हुआ था चना बौराई जाए भार फोड़ डारे। गजोधर नाम है हमारा, मैं डरता नहीं हूँ किसी मंजर से, मैं पछवाड़ा भी खुजाता हूँ खंजर से। बाप न मारिन चिरई, बेटवा तीर अंदाज। समय बदल गवा है बनवारी, और समय के साथ साथ हम। बाप दादा मरि गए भीख मांगत मांगत, और बेटवा दानी बना है। औकात मा रहो बनवारी, नहीं तुहें वाल का तो हम फूंक देब, उड़ि जाबो। चाहे हुए मार कतल फौजदारी और चाहे हुए मामलेदारी, रुपया बहाइब जैसे पानी। पैसा इंसान के हैसियत बदल सकत है, लेकिन औकात नाही। हम तो कहित हन देर ना करो, मारो झर से छितराई जाए। यतना हल्के में ना लिहो केहू, समय बदल गवा है। एक दस्तखत के 10 लाख पावत हैं दादा हमरे। बहुत बड़े अधिकारी हैं का बड़के बप्पा दादा यनके? नाही भैया, खेत बेचत हैं, एक सिग्नेचर करत हैं तो 10 लाख तैयार होत है यनके। उहे खेतवे खाली बेचत खात हैं, और कुछ ससुरऊ के है नाई। अब बहुत होई गए। देखो, हम झगड़ा करा नाई चाहित है। डर के मारा। देखो, हम झगड़ा करा नाई चाहित हन, आपसे विनम्र निवेदन है, कि हे भइया, हमार मेढ़ी ना काटो बस, तू अपने घरे खुश, हम अपने घरे खुश। और खुशी हमरे ना बर्दाश्त होत होए तो? चुल्लू भर पानी मा बूड़ि के मरि जाओ। देखो, मेढ़ी तो हम यहीं से बान्हब जहाँ से रसरा धरा है। जवन तुहें करे क होई तवन तू कइ लिहो। कम हमहू नाय हन, यक्का जान लिहो। बनवारियो, रणनीति, राजनीति, कूटनीति कुल परिपूर्ण है। हल्के मा ना लिहो, नहीं तो यतना छेद करब ना कि कंफ्यूज होइ जाबो कि सांस कहाँ से लें और पादें कहाँ से। गजोधर, मेड़ यहीं से बनिहै, जवन करे के होई तवन कइ लिहो। मने तोहरे बाप के हुए का? हाँ, हाँ, हमरे बाप के हुए। दूसरे के बाप का तो बाप कहत है। मेढ़ यहीं बनी, चाहे जवन होइ जाई। मने तोका शर्म नाहीं आवत है? सरासर नाइंसाफी। मने दूसरे के बाप का बाप कहत है। जे किहा शरम, तेकर फाट करम, तुहीं कहत हो। अरे तो अब तू फटबो। बड़के बप्पा, अब देर ना करो, मारो फटाक से कि खोपड़ी फाट जाए, कर से हम्में बहुत तेज लाटरिन लाग है। अंगुरी छुआए दीहैं तो हाथ कलम होइ जाई। दूध हमारी माँ ने भी पिलाया है, खून हमारे भी बॉडी में है। हम तो कही पानी भरा है। रुक जाओ, तू ऐसे नाई मनबो, तोहार रसरी और फसरी जाए भाड़ मा। रुक जाओ, तू मरचा यस हयो नाई, बहुत ढेर ऐंठत हो। हई तो मरचे यस, लेकिन पछवाड़ा लाल कई देत है। एक फैट के हैं नहीं और पिद पिद कुदिहैं। ई तो अबही ट्रेलर हुए, पिक्चर अबही बाकी है। अरे अब रहै दो यार, ना मारो, नहीं कहूँ मर मराई जाई तो और जीव आफत मा बाझी जाई। अरे बाप रे बाप! का भय, औकात पता चल गया ना? ई तो अबही ट्रेलर हुए, हम तो अभी मरबे नहीं किहन। हम मारित कम, लतियाइत ज्यादा हन, और बोलित कम, बतियाइत ज्यादा है। धन, जायदाद और संपत्ति सब यहीं रहि जाई। हमरे लड़के, बच्चन और सात पुश्त का धन, जायदाद और संपत्ति का जरूरत नाई है। ज्ञान का जरूरत है, शिक्षा का जरूरत है, इंसानियत का जरूरत है। और गजोधर जैसन शैतान का जूता लात का जरूरत है, जे झूठे खाली बयारी झगड़ा करत हैं। रहै दो बड़के बप्पा, नहीं और कहूँ मार दियो ना तो ससुरा मर मराई जाई।